होइ गा है, चाहे बर्थडे हुए, चाहे हमरे शादी सालगिरह हुए, रोज का इहे काम है, चूल्हा चौका बर्तन खाना पानी। ना कहूँ टहरावे ले जाई, ना कहूँ घुमावे ले जाई, ना अड्डे मनावे, ना बर्थडे मनावे। बताओ मने रोज का इहे कमवे है। बताओ मने भैया बाबू लोग, आज हमरे शादी के सालगिरह हुए, 2 साल होइ गा हमरे शादी के, लेकिन एतना नाई केहू पता है कि हाँ आज शादी के सालगिरह हुए इनके। ना जेठ का, ना जेठान का, ना सास का, ना ससुर का, ना देवर का, और तो और जाए दियो, हमरे पतियो दियो ना याद है कि हाँ आज हमरे शादी के सालगिरह हुए। केहू के याद रहे चाहे ना याद रहे भैया बाबू लोग, लेकिन हमरे मर्द क तो याद रहे के चाही कि आज हमरे शादी के सालगिरह हुए, मेहरारू के अपने तैयार कैली, ले चली कहूँ बाहरे घुमाए दी, होटल वोटल में खाना खियाए दी, आर्टी पार्टी मनाई ली, लेकिन वह काहे ले जइहैं? वह नदी गाड़ू काहे हमें लेके जइहैं कहूँ घुमावे टहरावे? हम तो नौकरानी बन के आए हैं ना, नौकरानी, खाली माजे सहित बनावे खावे। नौकरानी लेके आए हैं तो इहे करब ना। आज आवे हुए, आज उनका अच्छे से खबर लियब, आज आर पार होई के रही। मलकिनिया, ये हमार मलकिनिया। आई गए मलकिनिया के दादा, पता नहीं कहाँ से घूम टहरी गए। का हो मलकिन, बोलत बोलत नाई ही, का बात है? काव बोली काव, काव सुना चाहत हो तू? हैप्पी एनिवर्सरी मलकिन। कैसन हैप्पी एनिवर्सरी? ऐसे घर में घुसर घुसर के एनिवर्सरी मनाई जाता है? कम से कम भगवान तुम्हें इतना अकिल बुद्धि तो दिहिन कि आज एनिवर्सरी हुए, लेकिन कैसे मनाई जाता है ई नाई तोहरे आवत है। अरे मलकिन, काहे इतना गुस्सात ही? देखो, हम तुम्हें खत्ती काव लइका आयन हैं शादी के सालगिरह पे, सेट लइका आयन गले के तोहरे, और गिफ्ट लइका आयन तुम्हें खत्ती। काव कहत हो हमार पति दियो, गिफ्ट लइका आहो हम्मे खत्ती? अरे मोरी मैया, आही रे मोरी मैया, हम तो झूठा गुस्सात रहे हैं इनके ऊपर। ये तो हम्मे खत्ती सेटव लइका आहे, गिफ्टियो लइका आहे, और हम कुछ नहीं लइका आहे इन्हें खत्ती। इतना सामान लइका आहो तू हम्मे खत्ती, सेटव गिफ्टियो, आही रे मोरी मैया। हरवा और झुमकवा दोनों सेटे है, कितना सुंदर डिजाइनिया है। और सथवा में गिफ्टियो ला है हम्मे खत्ती हमरे मनसेधू। हम झूठे भड़की रहनी इनके ऊपर। आही रे मोरी मैया, हमसे इतना प्यार करत है, हम तो कहीं खाली यार वार घूमते टहरत हैं खाली। आही रे मोरी मैया, बड़ा खुश होइ गएन हम तो आज। लियो मलकिन, लियो, यका कुल धई दियो और संझा का बहुत बड़ा पार्टी रखे हई हम। हमार दो चार 10 ठो दोस्त आ रही हैं, ठीक है? बढ़िया मेर मेर खाना पानी बनायू और जितना कुल सामान लेकर आए हैं कुल पहिर लियो, बढ़िया से तैयार होइ जायू। ठीक है, ठीक है स्वामी जी, जैसे कहत हो वैसे होई। कितना अच्छा है, कितना अच्छा है स्वामी जी तू। हम तो भगवान से यह मनाइत है कि हर जन्म में हमें तू ही मिलो और दूसर केउ ना मिले दादा। कितना अच्छा हो तू, कितना सोचत हो तू हमरे बारे में दादा। हम तो बहुत खुश नसीब है तुम्हें पाई के। अरे तो हमहू तो खुश हई इतना सुन्नर मेहरारू पाई के। और ई कुल का हुए? हमार नौकरी लाग जाई ना, कोनो बढ़िया पोस्ट पे आई जाब, तो ऐसन कुल सामान तुम्हें महीनवा में दिलाई, महीनवा में। टेंशन काहे तू लियत हिउ? खाली तू हमरे साथे में रहो, हमार साथ दियो, ओकरे बाद देखो तुम्हें कैसे हम रानी बनाए के राखित है। अरे स्वामी जी, तोहरे साथ तो हम हमेशा हई और हमेशा रहबे, चाहे जवन होइ जाई। ठीक है मलकिन हो, तू संझा का अच्छा अच्छा पकवान बनायू और अच्छे से तैयार होइ जायू। और हम जाई थे बाजारे से केक लावे, ठीक है, केक। अच्छा ठीक है स्वामी जी, ठीक है, जाओ। आही रे मोरी मैया, आज हम इतना खुश हन ना कि हमरे खुशी ठिकाना नहीं है। चली देखी भैया बाबू लोग, देखी बड़की जीजी से कही दी कोठरिया के चबिया दे दिए, संझा बढ़िया बढ़िया कुल मेर मेर पकवान बनावे के है। बढ़िया से व्यवस्था कैली भैया बाबू लोग, आज हमरे शादी के सालगिरह हुए, स्वामी हमरे गए हैं केक लावे बाजारी से केक। अरे बड़की जीजी, जात हिउ कि आवत हिउ मंदिर से? काय का आवत है मंदिर से छोटकौ? आज बड़ा खुश हिउ, का बात है? अरे जीजी, खुशी के बतिया है तो खुश नहीं रहबे। आज दूसरा साल हुए हमरे शादी के सालगिरह के, आज 2 साल होई गा हमरे शादी के जीजी। साल पहले बैंड बाजा डीजे के साथ नाचत गावत गए रही बड़की जीजी, आपन देवरान बनाए के हमें लेके आयु रहा। आज हमरे शादी के 2 साल होई गए, आज हमरे शादी के सालगिरह है बड़की जीजी। अच्छा छोटका, आज तोहरे शादी के सालगिरह हुए, हैप्पी एनिवर्सरी छोटका। Thank you बड़की जीजी, thank you. का करी, घरहू से लइके बाहरे तक इतना काम रहत है, नाई ध्यान रहि रहा छोटका, एकरे लिए बुरा ना मानियो। ए जीजी, ऐसन कौनो बात नाई है, हम नाई देखी तो कितना परेशान रहत हिउ, कितना बिजी रहत हिउ। भूल गई तो भूल गई, एमे कौन बहुत बड़ी बात है। भगवान तोहरे दोनों जने के जोड़ी ऐसे हमेशा बनाए रहे, हरदम खुश रहो। अच्छा जीजी हो, हमरे ये कहत रहे कि सजो पार्टी रखे हैं, पार्टी, दो चार मनई खाए पिए खातिर बुलाए हैं, तो दे देती कोठरिया के चबिया, तो कुछ राशन वाशन निकाल लीत, बनाए बनाए लीत आपन जल्दी से। ये छोटका, हमरे लगे तो बाय नहीं कुछ तोहरे शादी के सालगिरह पे गिफ्ट उफ्ट देवे के। आज से घर के चाबी हम तुहे दीत है, तोहरे शादी के सालगिरह पे गिफ्ट है। आज से तू घर मा संभारी, हम बाहरे संभारब। काव लिए देखे, काव लावे ले जाके कुल देखी भालियो, आ हम बाहरे आपन देखब भालब। आज के चाबी तुहे दे दी था, आज से तू आपन घर द्वार संभारो। अरे जीजी, हम बहुत खुश नसीब रहन कि तोहरे अस जेठान पाए हन, बड़ी बहिन अस। नाई तो हमरे सखी सहेलर ही सभे, सब बहु रोवत ही, रोज रोवत ही। कहिया हमार जेठनिया ऐसन ही, हमार बुढ़िया ई कुल बात, चलो हम तुहें चाभी दइ देई, आपन घर सम्हारो आज से, ठीक है? ठीक है जीजी, चलो दइ दे, निकार उकार ले, देखी का बनावे ना बाय। ठीक है, चलो। ए झिनकू के बप्पा, जौन तुहसे मंगाए रहन, लाए हो कि नाई? ए मलकिन, तू कहो कौनो सामान, आ हम ना लइके आई? मने हमें यह घर में रहै के है कि नाई रहै के है? अइसन बतुआत हो तू तो कि जैसे हर बात हमार मानत हो। अच्छा ठीक है, छोड़ो उ कुल बात मलकिन, आज मटर और पनीर काहे मंगाए हो? आज कुछ है वही का? अरे आज देवर बबुआ के शादी के सालगिरह हुआ, 2 साल होइ गए उनके शादी का। उहे मनइहैं आपन, पूड़ी सब्जी बनइहैं छोटका, पार्टी वार्टी करिहैं, दो चार 10 लोग का बुलाए खवइहैं अपने दोस्त लोग का। अच्छा, तो आज हमरे छोटके भाई के शादी के सालगिरह हुआ है? हाँ, तो हमसे छोटकी कहे रही कि दीदी मटर और पनीर मंगाई देती हूँ, वही का अपन पूड़ी और सब्जी बनाई लीत, तो हम कहन लाओ तुमसे कह दी, गए हो बजरिया लिहे आए वैसे। ठीक है, ठीक है, ई झोरवा में बाय तब लइ जाओ, अपन दइ दे, अपन बनावे दुल्हनिया उल्हनिया जल्दी बनावे नाई लिए, जब संझा क पार्टी है। इसे कहाँ है भाईवा हमार, देखात नाई है कहूँ। छोटकी बतावत रही कि गए हैं बजारे केक लावे। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक, कौनो बात नाई। भगवान ऐसे इनके जोड़ी हमेशा सलामत बनाए रहें, हमेशा हर साल आपन शादी के सालगिरह मनावे, हंसी खुशी से रहें, और काव चाही। जीजी, ए जीजी। का है छोटका, का है? ए जीजी, जौन बड़े जने से जनाए रही, लइके आए हैं? छोटका, हाँ, लइके आए हैं, वह झोरवा में बाटे, हम लइके अउते रहेन। चली, हमहू मिलजुल के बनवाए लीत, करवाए लीत। तू अकेले केतना परेशान होबू। हाँ जीजी, सही कहियो, बहुत लेट होत बाय, मिलके बनवाए लिया जाई, तब जल्दी से होई जाई। हाँ, चलित है छोटका, चलित है। अरे जीजी, का बताई, आज तो फोनवा से कचाई गए हैं हम। इतना फोन आवत है विश करे खातिर हमें कि का बताई। अरे कौनो बात नाई है छोटका, फोन आवत है तो उठाए लियो, thank you बोल दिया करो सबका, सभे विश करत है एक दूसरे का।